हेलो। अच्छा, अच्छा, आवा, भेजत जाओ ना खेतवा में। हाँ, हाँ, आवा, आवा, तू आवा, खेते में पहुँचा, हम भेजत जाओ ना। रविंदर बच्ची। का बा भैया? अरे, देखा, वहाँ ट्रैक्टर आवत है खेते में, जाके खेत जोतवा दे आते हैं। अच्छा, ठीक है, कहाँ जात है? जात लावत है, कुछ काम हो, जात है तो खेत जोतवा दे, ठीक है, अच्छे से देख के जोतवाया। कुल एकदम बढ़िया से हो जाए। हाँ, ठीक है, जा, तब ले हम पर घास वास बीन ले रहा, फिर आया तो साँझे फरुई होई। हाँ, साँझे का आई तो फरुई होई, ठीक है? ठीक भैया। अरे सारे गड़िया का कइले रे, गड़ियो ना स्टार्ट होती है। अरे सारे तोने ना। अरे भैया, हम कहाँ अपन वहाँ पर साइकिल से जाइला, कहाँ तोहार गड़िया लेले रहिला। चल अच्छा भाई, भाई स्टार्ट हो गई लगत है। चली, असपर जोतवा तोतवा दही, अच्छे से बिनले रहा, नाहीं तो इहन भैया डटबो करिहन। चली। का मर्दे, कैसे स्कूलवा ना गइले? का कही यार, मम्मा खेती बाड़ी में लगा दे, नहीं तो हमरो चलल जात ना आड़ी बाड़ी। यार का कही, खेत जोतवावे के रहल, ये खेतवा जोतवात रहल, ये घास मजे के होई गल रहल है। तो के जोतले है ई सरवा? अरे कैसे बकचुलरा निया चलत है? ई कैसे जोता लग गए? ऐसे निक तो हमने कुदरिया से गोड़ दे। अरे का कही यार, सरवा कान कैसे जोत देले है, देखत है घसियो निखरना ऊपर अली हो। कौन ट्रैक्टर वाला रहल है, बता, बता। अरे हुआ रहल है ट्रैक्टरवा वाला। चल बता, चल आज हम जोतत ला, चल, चल सारे, चल, चल आज हम जोतब। चल। अरे का कही भैया, हुआ रहल है ट्रैक्टरवा वाला। का भैया, भैया, कैसे खेत जोतत हो, बताओ, तनको हर ओर लगता ना है। जा, जा, जा। अरे देखा भैया, तोहू कहीं सही जोतिया हमार खेतवा। सरवा कैसे कुल जोतवौले ह? मैं ओके सुबेरे भेजले रहली है तब्बो। देखा सरवा खड़ा जोतवले है कि कहे रहे कि जाए खड़ा जोतवाए। का बताए, एन्ने ससुरा कुल एकदम बेकार है। देखा ई कुल जोतला ही ना अच्छे से। अब खन्ना कोई हमारी लगा तो कुल गोड़े कोई। कुल देखत बा, इतना गर्मी है, पूरा पसीना गाड़ी के पूरा मूड़े चढ़ जात है। सरवा कुछ समझ नहीं आवत है। अब वही सारे कई कैली आयल नहीं यार, जितना कहाँ गयल सरवा, वही संगवा संगवा आयल है। ये धर्मेंद्र बच्ची, धर्मेंद्र बच्ची हो, अरे सारे धर्मेंद्र सुनात ना का रे तोके? बोलावत ही, यहाँ मरत ही ना, तू वहाँ जाके मजा लेत हुआ। इन्ने सारे सुधरियन नाही, लगत है कहाई खोई जाए, जाए घरे हम। अरे रुकबा, आवा थिला ना, तनका घूम फिर लेवा, दिन भर चिल्लाला बस काम कर, काम कर, है? आवा थिला ना, रुका, अच्छा आवा थिला, परेशान है यार कब से, रुका आई। दिन भर पता नहीं का चिल्लाल करिहन, काम कर धर्मेंद्रा, काम कर। रुका। चली देखी का कहत हन, तनिक कह नहीं खेतवा में के। का भल भैया, कैसन चिल्लात है? आवत रहली है। अच्छा धर्मेंद्र बच्ची, तोके हम कब्बा बोल रहली ने, अब इतना लेट तू काहे आवत हुआ? अरे भैया, उधर तनका अथवा ये ने बोला उले रहना है, कहना तनी से सुना, ये काम बतावत रहना है। लवंडिया बाजी इतना करता तू कत्तो? बक भैया, ऐसन कोनो बात ना। अगर देखा, ऐसे अगर कुछ सुन लेली, तो गिरा के मार, रीढ़ टूट जाई, डोल न पैबा तू। अरे भैया, ऐसन गाँव में इतना इज्जत बनल हो, ओके सही से संभाल के रहा। हाँ भैया, ऐसन, पर्दा के अंदर कुल रहा है। ऐसन कुछ ना करत छी चलाओ भैया। साइड से खन्ना वाला पूरा सही से। ठीक भैया, ठीक है। आजकल के कुल लइका ने एकदम कुल बेकार हो गए हैं। खेतवा में वही देखा खंजरिया कुल है बा, सुबेरे इतना बिनली, आय। अरे तो का हमके सुनाता, तो कई गलाई ना जोतवा ले, खड़ा होइके का कइला है? बता लाला हुआ। लाला, तबो कुल एको ना बिनला तू। बिनला तू। हमहीं कुल करी, बस खाई सुत्ता तू जा घरे, तब का करा इला यहाँ? तन्नी से लेट का होइ गेली यार, बतावा। भैया तनका कह ले चाहते हैं। अरे भैया, चलता घरे, हमरे बड़ी तेज भूख लगल हियो। अरे भाई यार, तू घर में सही आना, तने तो हम भूख लगा, तनी कह ला भैया, अपना ही दोनों जने करे, कोई दूसरे के वाई करे, गाँव वाई थोड़ी रे। भैया, बहुत तेज भूख लगल है। अरे यार, दू मेढ़ा मारे के मार ला, तो उनका खेतवा कौन बहुत है? अरे कब से देखत भैया, पेटवा में चूहा कूदत है, चलता तनी खा ले। अरे सरऊ भाई, घरवा से ना का करत ला घरवा, तब से तू खइला नहीं। अरे हरदम तो भैया, भूखा लगल रहा ले। कब्बा खइले रहली, भूख लग गई है भैया। भूख लग गई है। ये इतना कहला फिर चला घरे भैया। इतना कहला फिर चला। यही बदे भैया। अच्छा भैया चला, ये बना लेवल जा तब चलल जाए। हाँ, ये बनवा ला फिर चलता का ना घरे खाए तो सुताई क्या, तो कवन ड्यूटी करे जाए क्या? हम रुका भैया, तनी एक ठे बात बताई, बैठा। का बोल, बोल। यहीं बैठा तनी। का बैठी, यहाँ काम लगल हमरे कपारे, तो टेंशन धइले। अरे भैया, बैठा होई ना बे। देख, शायद तोके डालडा चक्कर में, देख, पहले मेढ़ा टेढ़ होइ गेल कुल, देख। अरे भैया, उ सोझ हो जाई। सही ला, जब करे के मन करे तब बावल कर, का करेला, हमर कपार खाए आइल हुआ यहाँ, तू जा घरे जा। अरे भैया, भूख लगल, भूख लगल, कब से कइले हुआ। बैठा, तोरे फायदा का बैठी है? या हम काम करे तो तोरे में बैठा के हम। बैठा तनी। राजा ही नहीं मार देबे एक फरसा खींच के भैया। अरे भैया, तनी सुनबा, बैठा ये सुनबा का? चल जा। अरे यहाँ खड़ जा। दिमाग मत खराब कर, जल्दी हम बना दे अपने से। अरे भैया, बैठ जा। अरे करवा, तू जा घरे। हम बना लेब अपन। कहा थी भैया, बैठ, बैठा, तोरे फायदे वाली बात है। जइबा घरे, दिमाग खराब करबा तू। नहीं, समझ ना आवला। कहा थी, सुन ला। सुन ले। का तू बोला? कहा थी, एक बात बताई, करबा कि नहीं? अरे कवन बात बतावा न, करल आ रही, काहे न करब? बिहवा कै लेता, एक भौजाई आवत, कम से कम घरवा खाना वाना बना के लिया के देत। तो बियाहे के लूट धइ ले ले, हम ना बनाई दे, तू ना खात हुआ, मरत हुआ खइले बदे। अरे भैया, कह लेता आखिर में एक भौजैया आवत। भौजैया है, तो है बस ये दिमाग में चलत है कि ना कहता तो पढ़ल लिखल कुछ, कुछ हमार बन जाई, आगे हो जाई। अरे भैया, उ तोके कितना दिक्कत होले खाना खाना बनावा में आए। अरे तू जिन कर लगा कुछ काम पर अकेले अकेले चला, काम करा पहले, यहाँ नौटंकी जिन बतियावा। अरे भैया, कह ला बिहवा, कह ला तू। चल, अच्छा, कुल मेरा टेढ़ हो गया, चल सीधा करा तो हट। अच्छा देख भैया, कुल हमरे ना सोच के आवला, तनी ऐसे अथुआ कर देता, तनी सब। रुक जो, अच्छा, चीन्हा मार के आवत थी। अरे यार, ये धर्मेंद्र। धर्मेंद्र। ये धर्मेंद्र। का भालू? ये सारे चल चलिए, ठेका देखो। अरे मर्दे रुकबे, धीरे तनी बोल अउरो, नहीं तब भैया सुन लिहन, चपबो करिहन ही। बस सारे, तो उनका रोज के काम है। अच्छा। काम धंधा छोड़ा, चला, चला जाए। चल यार, कितना दिन पे लगल है, देख के आवल जाए ऑर्केस्ट्रा। चल, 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 अच्छा भैया बहका के आवत है, चल, चल। बहका नहीं, चल सर, संग ही चल। अरे चल यार, बहका के आवत है, नहीं कहिहन कि कतो गयल है घूमे सुमे, बहका के आवत है, चल। चल। चल, चल, चल। अरे, तू का करैला हो यहाँ? अबहीं कब्बे से आल है, बुलावत बुलावत अबहीं क्या हाल है, तू आ गया तो ले। मर्दे तोके कहली कि जो अब्बा आवत ही भैया देख, देख ले, आखिर में भैया देख भाग यहाँ सारा से, भाग। अपन काम करे नहीं की। चल काम कर कायदे से। जो अच्छा हम आवत ही बहका के तू। चल वो आसन एक के पाचर हरदम पीछे पीछे लगल रहा ना, काम ना कर पाओ तो ढंग से। अरे भैया, अब मारा एक फरता बेड घुमा के ना, तोर दिमाग ठीक हो जाई। नहीं अरे भैया, उ इतना काम करी जा। घुमाए बदे कहत रहना, हम काली ना आए, हम ना जे भैया के साथे काम करे के हुए। हाँ, पूरा मना कर देली हम उनके। जब ले करे थी तो भाई भूख लगल तो हरदम कुछ ना कुछ तोर नौटंकिया चलत है। अरे भैया, भूखिया के नाम से बहुत तेज भूख लगल है, चलता घरे। तो आप फिर चालू हो गेल। जा निकला यहाँ से, जा तू जा। जा ले मारा फरसा लेके ले। का बड़ा है यार, एकर का मतलब है? हमेशा हाथ में तो वही है। चनिया जी, कहते जा निकल जा तू, कहाँ से निकल जा। देख मत बोले है। हमेशा मारा बड़ा है, एकर का मतलब? मारा फरसा ना, सारा वो नहीं तनी। एन्ने कुल नहीं, सुधरिहन नहीं, काम करते रहिहन कुल। अब अकेला खटक हो जाए घरे अपन मौज करे। आई घरवा सजवा देबे न बनाए खइहैं, जौन खाए को लड़ल रहा ना चौबीसों घंटा न, देबे न बनावे खाए बदे। चला यार, का बताई जी, कुल कपारे तो अपना ही परेशानी है, झेलाई के पड़ी। जौन नफैता एक तो भाई मिल गया ना, एकदम परेशानी है पूरा, मतलब हमार जिंदगी, किस्मतिया हमार फूटल है। वो सरवा सहिया कहत रहल, अगर कल दिया न, जाए घरे हम ताउस खाई सुत्ती, और तन सरऊ तो लाते से मारी तो एक लात तो समझ में आवत उनके। जौन दिन भर घुमाई चाहला ना, देखा गिना ही ना, गिना लेके चली ना अब। वो सरवा बहाना बना के गल है। चलिए अब समय तो हो ही गया, देखा था सूरज वांडू के ना, हम चलिए अब घरे। मजे के काम हो गया। चप्पल वाला तो हो रहा है का? का सुबेरे आके करे कोनो काम?